आप सब नमस्ते, वो सब ठीक ठाक है ना? चलते आप सबके एक कार्तिक के कथा सुनावे चलत ही। एक सेठ रहेन, बहुत बड़ मनई रहेन, बहुत बड़वार रहेन, उनके कौनो चीज की कमी नहीं रही, उनके सब कुछ रहा, काहे कमी नहीं रही, लेकिन उनके औलाद नहीं रही, औलाद से बहुत दुखी रहेन है। औलाद से, लड़का से बहुत दुखी रहेन। तो उनके एक नौकर रहा, नौकर के बहुत विश्वास करत, बहुत मानत जानत रहेन है। तो ऐसे नौकर कुछ दिन रहा, कुछ दिन बीत गया भाई। तो एक दिन नौकर उनका देखिस परेशान है, सेठ बहुत ज्यादा परेशान है। तो उनसे कहिस कि आप परेशान है लड़का के बरे, हमरे एक बाबा हैं, बहुत जानकार हैं, बहुत वो हैं, आप उनका बताइ दी तो आपको परेशानी दूर होइ जाए, इंतजाम बताइ देइहैं। कहेन उम्र तो बीत चुकी है, लेकिन भाई मने है तो बोलाइ दिया, और का बताई। तो भाई गएन नौकर उनके बोलाइ के लेके आएन भाई महात्मा का। आएन भाई, आएन तो उनके हाथ देखेन, हाथ देखेन तो कहेन आपके धन वन है, सब कुछ, कौनो चीज कमी नहीं, लेकिन आपका पुत्र का सुख नहीं ना, ए जन्म में तोहका पुत्र का सुख नहीं ना। के महाराज का हुए, कुछ इंतजाम बताओ, जौन कुछ हुए, धन धर्म जौन कहबे तौन हम दे देब, लेकिन हमरे पुत्र होके चाही। कहेन धन देहे से नहीं होता है कि धन उन दे दे, खरीदो नहीं जाते, ऐसे वैसे नहीं होता है। ऐसा है, वो जन्म में तू कमाई नहीं करे हा, तो कौनो होए? कहेन का बताओ। कहेन कि ऐसा है, वो जन्म में तू पंडित रहा हा, मंदिर में रहा हा, तो तोहरे एक ठे लड़के भय है, लड़की पैदा भय है। लड़की पैदा भय तो लड़की का बहुत घिन्ना करत रहे, बहुत देख के घिनात रहे कि लड़का चाहत रहे, होई के लड़की। अब घिनाए लागे, फिर कुछ दिन होत होत तो 5 साल को होई गए, तो ओके दवाई सवाई नहीं कराए पाए, तो लड़की होई के खत्म होई गए। वो खत्म होई गए, वही के तोहरे पाप लागो, तोहरे लड़का न होए जन्म में, तो लड़का के मुँह न देखे के पउबे। कहने कि महाराज इंतजाम बताओ, का होए, कैसे हमार पाप के दूर होए? कहन का बताई, पाप जौन करे या करनी होए भोगा। कहेन नहीं महाराज बतावा, एक उपाय बताओ, कुछ तो उपाय होत होए। कहेन हाँ उपाय बा, कि जौन कार्तिक आवत है तो कार्तिक में एक महीना तू नदी किनारे जाए के वहीं नहा एक महीना, और नहाए के केहू ब्राह्मण से कार्तिक के महात्म सुना, तबे तोहार कष्ट दूर होए। ई कार्तिक सबसे बड़ा दिन माना जात, जे कार्तिक नहात है वही के कष्ट दूर होत है। तो यही तरह करा भाई, तो राजा एक महीना ऐसे ऐसे फिर भाई करेन भाई, जाए नहाए धोए पूजा पाठ करें, कार्तिक के नहाए, ब्राह्मण से कथा सुने, सुन के तो घरे आवे। तो उनके यही तरह उनके पाप दूर भवा है, लेकिन संतान उनके नहीं भा है। कैसे वो जन्म पाप करे रहेन, जौन करनी करेन, वो जन्म तो भाई भोगे का है, चाहे ऐसे भोगे हैं। बोलो कार्तिक महात्म की जय। अगले वीडियो में कल फिर मिलब।